भगौती काटे सड़वा के देखा, हम यहीं खड़ी है और यहीं चबर चबर खात बाय, रह जा। अरे माई रे, रिगिया टूट गए। हे देखा दहिजरन का, कोनो लुकान है कुल मिला। आवत है भगौती कटऊ, अब्बे मारब एक एक जने कांच बहरियाई जाए, जौन हमरे भाटा तूरे आ सब जने। कट्टवा लाओ तो धुजवा, तुर्रा वाली दाग दियही, करेजवा बिथराए जाए इनके, ये बहुत अंट संट बकतिया हैं। अरे माई रे! आरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखबा तो आपका और मजा आए, आपका इतनी मजा आए कि आप हंस हंस पोक पोक मरिए। और भैया, अगर आपका हमारे वीडियो देखे के बाद में इतनी मजा आए तो आप नींद भरक हमरे ताई एक ठी काम कर दीहे, हमरे वीडियो का लाइक करके और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दीहे और हो सके तो हमरे वीडियो का शेयर कर दीहे। तो चला भैया, फिर आज का वीडियो देखा। लावा जल्दी जल्दी खाए ली, नहीं तो आज ये तुर्रा वलिया तो को भाटा खाए न मिले। मार डंडा, मार डंडा, देहिया तूर डारे। हाँ, ई तो बड़ा नीक भाटा बा, खाए में बहुत मजा आए। बछवा खेदत खेदत गति होइ जात बा, बड़ी जोर थका लाग गए बा। हाँ, जानो फिर बछवा आइगा का? सही मा आइगा बाय। छतरा ना भगौती कटऊ, आवत है अब्बे तोर सेवा करी थी। अब बहुत होइ गए नौटंकी, अब या तो बछवा महाराज हमार खेत छोड़ के चला जइहें, हमरे खेत में दोबारा हलिहैं ना, या तो उनके रीढ़ टूट जाए। बहुत स्वादिष्ट भाटा बा। भगौती काटे सड़वा के देखा, हम यहीं खड़ी है और यहीं चबर चबर खात बाय, रह जा। अरे माई रे, रिगिया टूट गए। काहे भाग्या, और ले लिया? नाही तुर्रा वाली, अब ना लेबै। हाँ, तो फिर चुपचाप हमरे खेत से निकर जा, नहीं तो मार डंडा, मार डंडा, देहिया तूर डारब, दोबारा देखाए न पड़े हमरे खेते मा। ठीक है तुर्रा वाली, अब ना आउब तोरे खेते मा, अब जात ही पड़ाइन के हमा चरब। अरे तू पाड़े के हमा चरा, चाहे पड़ाइन के हमा चरा, लेकिन हमरे खेते में दोबारा ना देखाए पड़्या। अब ना आउब तोरे खेते मा, बड़की खेत वाली भया। पट भगौती काटे, जाता कि निपोरा बतियाता मैं। अरे दादा रे, भागा भैया। 5 महीना होइगा हमें भाटा बैठाए, एका गधारक ना सेवत है हम, एका पानी पियावत है, एमन दवाई छिड़कत है, और जौन कुछ फरत है, ओका बछवा महाराज आए खाए के चला जात है, हमें एको खाइन के ना मिलत बाय। बताओ बहिनी, कितना अनर्थ होत बाय। अब चलत हई मुड़वारी मोटका बांस धई के वल्लभ, ताकि अब की आवे बछवा महाराज तो मारी उनके रिरिये टूट जाए। ई बांस एकदम ठीक है, एसे खूने में बहुत मजा आए। अब बछवा महाराज आपन खैर चाहिए तो हमरे खेते में दोबारा ना अइहें, और अइहें अगर तो वही जनिहें, उनके काम जाने। अमही का आराम मिला। रघुआ, का वादे मघुआ? अरे जा सारे खेतों में देख के आओ, तुर्रा वाली यहाँ कि ना यहाँ। मघू भाई हम जाई? ए धीरजऊ, तू ना जाया, रघुआ के जाए दिया, जा बे रघुआ। ठीक है, जात हई। तुर्रा वाली, तुर्रा वाली, तुर्रा वाली। अरे दादा रे, ई तो चिकन चिकन गोल गोल भांटा फरा बा, देखे लालच लागत बा। रघुआ, का वाय बे? अरे सारे तुर्रा वाली यहाँ कि ना खेतवा मा? तुर्रा वाली ना यहाँ खेते मा, बहुत सुनहरा मौका मिला बा। जल्दी से तोरे दोनों जने चला आवा, झटपट तूर के निकल ली। ठीक है, आवत है, आओ जल्दी से। अरे बे रघुआ, ई तो बहुत चिक्कन चिक्कन भांटा फरा बाय। अरे तो तुर्रा वाली जैसे अपना चिक्कन चिक्कन है, वैसे चिक्कन चिक्कन भटो फरा बा उनके मा। धीरजऊ ससुर, ज्यादा बतिया ना, कल्ले भांटा तुरा। और तुरत तो है। और जल्दी जल्दी तूरा। कस बोलचाभर होत बा खेतवा में हमरे। मग्गो भाई, यो भटवा तूर ली। अरे ओका रहे दे बे, बहुत छोट बाय। अरे यार, छोट बड़ा ना देखा, सब एक तरफ से तूर लिया। जानो हमरे खेतवा मा डकैत आइ गे का? हमार बोरिया फुल होइ गए। रहि जा भगवती कटऊ, आवत हई। अरे यार रघु, एक बोरिया फुल तो होइ गए, और केतना भाटा तुरबा? अरे यार, जौन तुरत हई तुरे दिया, यस मौका फिर न मिले। खाए से ज्यादा होइ जाए तो चल के मंडी में बेचा जाए और मेहरारू का लाली लिपस्टिक खरीद के लावा जाए। कवन हईस रे, जौन हमरे खेतवा में बोलचाभर करत हईस? लुकाई चाचा हो, तुर्रा वाली आई गई। कहाँ गईस रे कुल मिलाए? कौने बिल में घुस गईस रे कुल मिला? अरे दादा रे, ये तो भगवती काटे कुल भटवा तूर ले हैं, अतिया बतिया सब नोच ले हैं, अक्कौ नाय छोड़े हैं। अरे बपई रे, सलिया भरे कमैया हमार माटी में मिल गए। अरे माई रे, हमार छाती फाट जात बा। अरे दादा रे। अरे रघु भाई, कुछ करा, नहीं तब बोरियो भटवा लेके चली जाए। हमहू तो यहीं बैठ के टुकुर टुकुर लखा करब। हे देखा दहिजरन का, कोनो लुकान है कुल मिला। आवत है भगवती कटऊ, अब्बे मारब एक जने कांच बहरी आई जाए, जौन हमरे भाटा तूरे आ सब जने। कट्टवा लाओ तो धुजवा, तुर्रा वाली दाब दियही, करजवा बिथराए जाए इनके, ये बहुत अंट संट बकतिया हैं। अरे माई रे। कट्टवा लिया मग्गू भाई, लोड करा, दाब दिया तुर्रा वाली का। लोड होई गए। भागा भैया। मग्गू भाई चला, भाटा लेके निकल चला, तुर्रा वाली भाग गई। ठीक है, चला। मग्गू भाई, बड़ा तगड़ा डायलॉग मारा, तुर्रा वाली कपकपी पकड़ लीस। अरे रघु भाई, हमारे डायलॉग से तो ग्रेट खली चड्डी में पेशाब कर देते हैं, ये तो तुर्रा वाली थी। जियो मग्गू भाई, गजब डायलॉग पेला था। अरे डायलॉग छोड़ा, भाटा लेके भागा हियां से, नहीं तो खुदे पेला जाए लगबा। मतलब तोहार चूक लिए लाग। आह, गजब मजा आवत बा सोए मा। मलकिनिया साथे होत तो और मजा आवत। अरे या मोरी माई, अरे या मोरी बपई, अरे या मोरी बहिनी, अरे या मोरी आजी, अरे या मोरी नानी। कौन है रे? अरे का भा मलकिन तुहैं, काहे चिल्लाती हा तू? सलिया भर कमैया हमार माटी मा मिल गए, हमार छतिया फाट गए। अरे माई रे! का होइगा मलकिन, कौन घटना घटि गए? जल्दी से बतावा हमें। अरे पगौती काटे तीन चार लवंडा पता नाय कहाँ से कट्टा लेके आए हैं, अपने मके कुल भटवा तूर तूर बोरिया में भर लिया था। अरे मलकिन, एकरे ताईं निराश न हुआ, हमरे साथे चला खेते। उनके सब भले लेहे हैं कट्टा, लेकिन हम जैसे देखिहैं भगिहैं सरपट्टा। ठीक है, चला। हाँ, आवा हमरे पीछे। उनकी ससुरन का ऐसी तैसी कराओ। हम ना डरानन अपने मेहरारू से अपनी जिंदगी मा, तो ससुरे कौन चीज हुए? मग्गू भाई, बेजुर ना काढ़ा, बोरिया उठा के मूड़े धरा और चला हियां से। हम बोरिया मूड़े पे ना धरब। तौ के धरे? हरे माई रे! बोरियवा हम रख लियत है अपने मुड़वा पे। हाँ बुढ़ऊ, गुंडई ढेर न करा। कस गुंडई रे? हाँ? जब हम तूरे हई तो बोरिया तू काहे मूड़े पर रखबा? पगौती कटऊ, हमरे खेते में भाटा तूर के कौनो तू बहादुरी कइ दे आ? हाँ? तुर्रा वाली, लागत बा तोहार काल मडरात बाय। चुप साले, काल तोहार मडरात बाय बेटा, तुर्रा वाली के नाय। आँख ही ना देखाओ बेटा, तोहरे जैसे लौंडन के हम आँख निकाल के गोटी खेली थी। आ! ए, भगवती काटे तुहक मार दे। अरे बबई रे। ओ, मुँहक बत्तीसौ दतवा टूटि गा। आर्या दादा रे, आर्या माई रे। कुल मिला मिल के मार डारे हमरे मसदवा का, मार डारे कुल मिला मिल के। बुढ़वा हुआ तो बुढ़वे खान रहा करा, लौंडा से उलझे कोशिश ना करा करा, नाहीं तो ऐसी जगह वार कइ दियब कि तोर मेहरारू तुम्हें छोड़ के जा मजबूर होइ जाए। तो भैया, आप सब हमें मजबूर न करें हाथ जोड़े का। अगर आपका हमारे वीडियो पसंद आए हुए तो आप हमरे वीडियो का लाइक कर दिए, और अगर आप भैया हमरे यूट्यूब चैनल पर पहली बार आए हैं तो हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए। और अगर यह वीडियो में कौनो कमी रह गए हुए तो का हमें कमेंट बॉक्स में लिख के बताए दिए।